लागत है यार, आज धनो लाग ना पाए, बहादुरा गिने रहे यार, आइस ना अबे। गिने रहे बहादुरा, लेकिन खास मनई है, अबे आइस ना। खास का, वहाँ देखा था, दोपहर होए वाली है, अबे दिखा नहीं पड़े। अरे, जब मेहरारू छोड़े तबे तो आई। हाँ, ये तो है। हाँ? हाँ, और का। मेहरारू जब कहे कि जा कमाए तबे जाइए, नहीं तो हमें घरे में बैठा रही। हाँ। हाँ? हाँ, और का। आवइ दे, अब जैसे अइहैं वैसे तुरंते बहिया दे। हाँ, धान लगावा चला भैया, हियाँ बेरन नहीं उचारे का। और का? हाँ, हाँ। अरे यार, आए बतउबो ना भे, नहीं तो चला आए। हाँ, भाई कहीं आवता। अरे तो तोका सबको बतावे के चाही। मजूरी नहीं लेता का? अरे ओकर बात नहीं है यार, तोका सबको बतावे के चाही कि हम चलत ही। अरे यार, तोरे घर गोहरा के आए हम तो सब। अरे। कहा था कि गोहरउबे नहीं बचे। कल ना बता रहे तोका धान लागे सबेरवा, फिर जाई सबेरे बतावे तोका। अरे चला ठीक है भाई, तू उचरवा देत ही। का उचरवा देब्या? देखा था दोपहर होइए, चला धान लगवावा। धान ना यार, बतावा था, जथ कह रहे हो था कुछ रोकबे, बतावा था, बेरन के कह रहे हैं। बेरन का सबेरे से कह रहे, बेरन का टाइम खतम होइ गया। आ दोपहरे तो बेरन उचार के भाई तुरंते चला जाबे। नाही चला बुआ, ही तो उचरवा देत ही। नाही, उचारे की ना आए, अब चला लगवावा धान तो बताई। अब गिनवा के बाद यार उल्टा सीधा जिन बतावा यार। उल्टा सीधा का बतावे का? उचारत उचारत करिहइन जंग लग गवा, कहा था कि भाई कहीं उतरवावे आया। देखत तो है इनके। चला वही धान लगावा। हम सबे आदमी ना वही ना, सबेरे से आए ही, अबे मुँहो ना धोए ही। हमसे घोड़ा है भैया, निहुरा है, जो ने भाई कहीं आए हैं, कहा था कि इतना ही उस बतलाता हाँ, है। देख ले। अरे उचरवा देत ही भाई। नहीं भाई, तू जा धान लगवा। ले भाई, उकरवावा, हम ना उकरवाब, जा। जा, जा, धान लगवाओ, इतनो आदमी कम है। अब आज के बाद गिनबो जिन करे हम। तो गिनवाए ना होते हैं ना। क्या बात है। चल, अभी धान खेते में मिलत ही, आवा फिर। हाँ, चला, हम आऊ आवत ही, देखी का करता है। लगवाया हुआ जाए के। ना, हम देखा जब। हाँ, चला, आवत ही। नहीं, बैठा रहा है, हुआ जाए के। अरे भाई, चलत ही ना, देखी थे। हाँ। जना मेहरारू होइ जाई, हमसे धान लगवावत हैं गिनवा एक बार। बतावत हैं, यह बहुत गहीर है। चल ते बैठे का करे का है, इहें तो लगवाबे का। बैठा ही लगाए रहा, देखा तही। जल्दी जल्दी करे रहा काम। अबे हुआ नहीं फन कान क्या करता है यहाँ, दोपहर होइए, तब वहीं छुट्टी के टाइम होइ गया है, अबे आधो नहीं लाग है। चलो, लगाए रहा तो भूख लाग है, कान के अब छुट्टी मिले, परेशान होइ गए। अबे वो ना फन का तो जानी चला में धान लगवा, देर होता है सर। कहो, तोका कह रहे धान लगावे बरे, हियाँ मुँह देखे बरे नाहीं भेजे रहे हियाँ। अरे यार, बेरन छीटे तो का? का छीटे यहाँ? फ्री वाली बात ना है यार, बेरन छीट दे, अब का करी, धान मेहरारू वाला काम करी। लगावे के तो चाहिए ना, हुआ कहे कि जाते हम धान लगावे। अरे यार, मेहरारू वाला काम थोड़ी करब। तो गिनाया काहे का? गिनावा का यार, हमरो तो हुड़वा करे का, हमरो केहू तो लगावे का। तो हुड़वा करे का है, तो इसने जइहे तोहरे काम करिहे फिर। कहो प्रमोद भैया। और का? ऊ कहत ही हम चलत ही यार, दोपहर होइए, कान के छुट्टी करबे। अबे धान के बेचारे के लगावे के पड़ा है, तो का छुट्टी के पड़ी है? एको पेड़ लगवाया तू? लगावे का? हम बैठे रहे हैं, का देखत रहे हैं, सब लगावत तो हैं। चला, हेमन बेरन पकड़ा। चला, लगवाओ जल्दी। चला बेरन। यार, 12 बज गया, जाए दे भाई। चला लगवाओ, बिना लगवाए थोड़ी जाए मिले। चला लगवाओ, ई बरे तुम्हें भेजे आदमी कम है, लाग जाए जल्दी। तू का? दुई हुड़ होए, बता देता ही। अरे, हुआँ बेरनियो ना उचारे कहे, कौन दुई हुड़? चला, लगवाओ जल्दी। प्रमोद भैया, इनका देहा जिन 1 रुपया। फालतू बात जिन करब। हाँ, हाँ। तो यार, बेरनिया तो घुसुर जाती है पूरा। पानी भरा है, घुसरे ना, जल्दी जल्दी लगावा। यार, तू सब बतावत है यार, कौनो वो होत है कि बात? बात नहीं, तू हुआँ कहा कि जात ही बेरन लगावे। बेरन? हाँ, धान लगावत है बेरन? अरे, वह धनवा है। घूमे तो कहे कि जाते लगावे को प्रमोद भैया। और का? हियाँ यहाँ खेते में घूमत हाँ भाई। पानी वानी पिए के मंगाउबे नहीं करते, कहत रहे। अरे पानी वानी कह दा चटकबे तू। समोसवा आवत है यार, टेंशन नहीं ले, लगाए देख ले। चला हाँ, आवा समोसवा आइए, चला खा ली तो लगावा जाए। अरे। खाबे पहले काम करा, खाए नहीं तू दारुआ। अरे वाह, आ गया समोसवा, चला यार, खा ली तो हो जाए। अबे काम नहीं बा, तो ओका समोसवा के लाग गया। काम कर लिया तो खाया जितना खाए को। प्रमोद भैया इनका बेगारी में लाया था भाई। अरे बेगारी का जैसे करत हाँ वैसे करबे हम। फालतू वाली बात जिन बतावा, बतावत है तो। आप फालतू वाली बात बताओ। हमसे तो भाई नाश्ता वास्ता कहीं किया है। हम लोग घुरे है, हमार गांड जर किया है, का करी? तो गांड जर किया है तो गांड जरे दे। पैसा की ना है, यहाँ हुए मेहरारू के लहंगा छोड़ के 10 बजे तो नाश्ता मिले। अरे कुछ गौनई सौनई गौते तो कुछ मन हरियर होत। हाँ, सही के। जाने प्रमोद, हाँ? इन्हें फायदे में पड़ा है। हाँ। खाए लेहन, पी लेहन, डरियात हैं। और का? आ काम एक रुपये के नहीं। साथी गौनई गावे तो गावतो नहीं है। गावा यार, गौनई। गावा तो ही, बता, बता, छुट्टी करबे न करबे। हाँ, जा, जैसे हम गाओ ना, तू सब दोहराया। ठीक है। गावा। जुग जुग जिया सुना ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल हुइहैं। यहाँ सोहर गावे आया तू? निकासन है का बे? निकसने में नहीं आया, सोहर गावता। कौनो बढ़िया गाना सुनावा। देखा था धान लगवही वाला सुनावा। तो ये का हम नहीं जानी। तब का जानत है? अब ये हमका याद रहा, ये सब हम कुल सुन जा जाए, का करी? ये थोड़ी होत है। ये तोरे माई सिखाए रही गौनई। हाँ। गाते गनवा गाबू कि अब हमका सबे के नाही मालूम है। तो तुहिन सब केहू गावा। एक तो कबो धान नहीं लगाई, धान लगावत हम बेरन करवा गिनवा के बाद। यही तरह होत है, लेट होबे तो इहे होए। रमेश भैया, तुहिन गा दे यार। अरे भैया, हमका कुछ नहीं आवत भाई। अरे कौनो गा दे, तबे समैया पास होए। आवा चला यार, पानी पी ली, जानता है यार। हैं? आवा चला, समोसा वमोसा आया, खाए पी ली जाए, जानता है। चलो पी ले, का करेंगे। और में? हाँ भैया, पहले कमवा करावा इनसे, हुआ काम नहीं करे, हियाँ आके बैठा है, अबे कहा था कि पनिया पी ले। अरे यार, मेहरारू यहाँ लगाई है, चला घरे चला जाए, बतावा तो है। अब जैसे कहा जाए। नहीं भैया, काम करा। ए, बेरनियो ना उचरवाए का? ना और 12 बज गया है यार, हम का ना पाऊ, बताओ तो, फालतू बात नहीं करा करा। काहे न कह पाओगे भाई, करे के परे। चूतिया वाला काम बतावत है हमेशा यार। इनके दिहाड़ी वाड़ी 1 रुपया जिन द्या, ठीक है? प्रमोद भैया, हाँ। इनके दो तीन हाथ लगौते तो फ्री की मजूरी ले आए हैं। वही लायक है ये है। हाँ। इसको काम नहीं करेंगे। अब होड़े पाए हो ना, इनके खिया जाया तो 12 बजे जाया, वो नाश्ता के टाइम। और का? जब कहा तो कह दे, जैसन कहे रहे वैसन करा। हाँ। हम जाते यार, माँ मेहरारू बिगड़े भाई। का करी? लगाए धनवा में जात हा तू। फालतू बात जिन करा, हम जाते घर, चाहे लगवाए चाहे जिन लगवाए। हमका फालतू बुला।